तू पैसा देबे कि ना, पहले बतावा। जब तोहका हुआँ बिदाई देत ही, त काहे ना ले हम आपन पैसा ना देब? अरे, त हम लेहे ना, ये हमने ताकि हमार मान सम्मान बनी रहे। हाँ, त हमार काहे लेता, फिर काला छोड़ दे कई दिन। अरे, त 500 दे दो ना, तब काला छोड़ देना, ठीक है ना? का बाटे, तू सब जने हियाँ करे हा नौटंकी आया रस्तवा में? हमार पैसा लेता, हुआँ बिदाई नहीं ले पाए ना, हमार छोड़े। काहे हुआँ ना ले, हियाँ छोड़ता काहे बिना तू? यार, निकलत निकलत इतना घाम होइ गया यार। अगर तोहका हम पंचर न करी ना, त ई ससुरारी में टिकान डाले रहा, समझे? अपना त हियाँ चार दिन से रुका है, हमहू के रोके है। अरे, जब कहत हाँ सब रुके तो रुकी ना यार। अरे यार, का क्यों भगाई दे, हियाँ से चला जा। चुप रहा। जितना बैग हो देख ला, सब निकाल ला बैग, ठीक है कि नहीं? हाँ, निकारत है एक एक खिलाई के। अरे बतावा। हाँ। एमू कनवा लग्गू? का बा? जलेबिया भरे है। जलेबिया खतम होइ गया है। ऐसे कैसे खतम होइ गए? अरे, चार दिन से यही टिक के खात आ, बिना जलेबी के पानी न पीबा त चुके न का? हाँ, हमका चल के दिखाओ हुआँ तक। ओमन ताला बंद है। के तलवा मारे है? अरे, हमरे भैया भौजी हरे मरिहे ताला, उ का हम मारब का? उनका जलेबी देख मन न होए। नाहीं भैया, जलेबिया चुक गए बाटे, हम खुदे देखे रहे। चला, उ तो बाद बताऊ। चार दिन से ऊपर रहबे त इज्जत थोड़ी होए, ऐसे ताना मारिहे सब गौना वाले खुद दिन। तू तो यार और एकदम बोलत है फालतू। का सो जीजा, तैयारी बनाए लेहा का यार? का करी यार, चार दिन से टिका है यार, घरो दुआर देखे का है, बस यहीं देखब ससुररिये में। अरे यार, हम कहत है रुका एक दिन और। नाही यार, हम ना रुकब यार। मतलब आज जाबे करबे? काहे ना जाबे यार, अब तू सब जा, जाए कमरा में सोवे लागत है, अकेले हियाँ बैठ हम माछी मारी ऐसे। अरे त ऐसे ना मारा यार, ऐसे मार ल्या। बात करता है। अच्छा रुका, आवत है। सुनत यहाँ कहाँ गओ? का बा? अरे जीजा हरे जात हाँ, तनिक चल के मिल ले आ। चला आवत है। ठीक है। के जीजा, चला जात है? का करी, अब जात ही। कहो, काहे सरहज परेशान करता है यार? जानता है, ऑपरेशन का देला भा, अगर एको टाँका टूट गया तो गएगा जान ल्या। अरे, हम कहती टाँका जोड़े में तू तेज है, टूटे तू जोड़ दे है। अरे यार, जीजा मजबूताई गया है, अब दिक्कत नाई बा। चला ठीक है, चलिए। हाँ, चला। जीजा, पैसवा ले। ई का बाटे? ई सब हमका रहे दे, ई सब हमका ना चाही। विदाई है। नहीं, नहीं, हमका ना चाही। एक काम करा, अपने दीदी रे को नहीं दे दे, हमका ना चाही पैसा कौड़ी, ठीक है? अरे नाही, ले ले। नहीं, नहीं, हमका ना चाही। एस तो दर्जी यार, पता ना जेबिये के इतना टाइट सी दी ना, मैं हथवे ना आ जाता है। लाओ, डाल के देखी, चला तो गा। चला, ला, बैग लाओ, चलिए आवा। दीदी। अरे, रहाई दे। अरे, नहीं, ले ही जा। चला हो। चला, ठीक है भैया, तनिक भौजी सही हो जात, लिया हुआ चला आया, हमरो खिया घुमाए दे फिर। चला, ठीक है दीदी। कहो, जौन हलुक रह बैग ओका तू ले ले है, का हम ले चली? चला, रस्तों में ले लेते ही यार भाई, हियाँ से निकला कैसे हो? चला। आवे में तो बड़ा खुशी रहा सब केहू का। चले में मुँह निपुरे सब जनी के देखा ई घामे में। चला ठीक है भौजी, भैया के ध्यान रखे रहू, आए? ठीक है। हाँ, गर्मी बहुत तेज। मतलब इतना बड़ा साँड़ होइ गया, अब इनका ख्याल रखी हैं? अरे ननके भैया के हम बात करते, जौन भा बाटे। अच्छा, हाँ, तब ठीक है, हम जानी इनका कहती है। कहो जीजा। हाँ। मतलब हम साँड़ होइ गया ही यार। अरे यार, वैसन कहते नहीं है कि तनी भैया ख्याल के जा। हमार कहे मतलब एक गदेला हो, दुई गदेला होई है, और कितना ख्याल करना तो भौजी? हाँ, तो हम ननके भैया कहते जौन अबकी भा बाटे। चला, हम ना समझ पाए, चला। चला, ठीक है भैया, चलते हैं फिर। चला, ठीक है दीदी। जय राम जीजा। जय राम, जय राम। जितने कहे रहे हैं कि सुबेरे निकल ले कहा जूड़े में, तब तो कहत यहाँ रुक जा, दाल फ्राई होइ जाए, रोटी में घिउ लाग जाए, खाए ला चला घर के। का करी बताओ, तब बिना खाए पे चली, चली, चली हुआँ पहुँचते मान हम चूल्हा बारी तोहका खाना खाए बिना। भौजी, आज बाद हम तोहरे नैहरे जाब ना। काहे के भैया? बतावा, हुआँ निकासन पे जौन चार पाँच ठे सढ़ुआइन यहाँ लाइक ओए नाचता, हम हुआँ खड़ाई घुनघुनुआ बजावे बरे का? अरे, तोही बिचवा में तुहूँ नाचे लाग होते आ। अरे, कहाँ बिचवा में घुसुर जाई? सब जड़े रे से इनका चपकी है ना, गए तब एक दाएँ धक्की आई देहेन। कहो। कान के बेंका हम धक्की आए दिन बतावत है। अरे तू ही इतनी सढ़ुआइन रही, एक आदमी लेके नाचत रहते अपन का। सब घेरे तो कहाँ कहाँ से लैली? अरे तो हाँ, हमहन के सब घेरे न बाटी। अच्छा चला, घाम ऐसे लागत है तो बात करता है। आपस जात जाया। हाँ तो हाँ, फालतू ना बोला, चुपचाप चला चला। सढ़ुआइनिया हमका लखत रही, नाचत रही अपन। देखा गिर जिन पर यार। ये बता, इतना का वजन भरे है मत बैगिया में? अरे कपड़ा लत्ता है और का भरे, ईंटा पाथर? अरे ईंटा पाथर ना कहत हई। हाँ। इतना सस्का एक भर दे, इतना वजन ये पूछे जिन। अरे तो हफ्ता 10 दिन से आज टिके कपड़ा ना लागत रहन पहिरे का। अरे देखू ना, हाँ, साफो कैले हो अपने भौजी घरो। हाँ, फिर का, ये करबे करब हम की। हाँ, सड़की सड़की चलत, मेड़े डाँड़े चलत हैं। देखे, ई बरे कहे सड़की सड़की चलत, कहे मेड़े मेड़े चलबे। उठाए पटक दे बैगिया तोरे मुड़वा, बताऊ देते का ज्यादा बोलू चपर चपर, समझू ना है? सड़किया के चल तू, तोरे पैरों में चक्कर लाग जाता है। 2 घंटा का रास्ता सार कर 1 घंटा लगाओ तू, मतलब 1 घंटा का रास्ता 2 घंटा लगाओ तू सड़की पर से। को भाई करे? हाँ। ऐसा कौनो शॉर्टकट रास्ता ना, नहीं जाए, डायरेक्ट बेड़ा पहुँच जाए। आहे। हाँ, तो ऐसे चला ना। फालतू अपन तू मुँह बंद के रहा है, ठीक है कि ना? बोला जिन भैया, जानता है, भाई नीको बात बोलबे ना, तबो इनका खराब लगे, खोपड़ी इनका गरम ही है। पता ना कान क्या का सस्का एक भरल है इतना वजन। अच्छा चला तू, लइ जा, ज्यादा बरबरात है कान कितना तू। तो हाँ, वैसे कमवा यहाँ, ऐसे लागत है हुआँ अउबे न करबू कबहू। तोहरो कपड़वा तुहिन भरा बाटे। हाँ, चलिए, चलिए, आऊ बस सीधे अब चुपचाप। तू पैसा देबे ना, पहले बतावा। जब तोहका हुआँ विदाई देत ही, त काहे ना ले, हम आपन पैसा ना देब। अरे, त हम लेहे ना, ये हमने ताकि हमार मान सम्मान बनी रहे। हाँ, त हमार काहे ले, त फिर काला छोड़ दे कई दिन। अरे, त 500 दे दो ना, तब काला छोड़ देना, ठीक है ना? का बाटे, तू सब जने हियाँ करे हा नौटंकी आया रस्तवा में? हमार पैसा लेता, हुआँ विदाई नहीं ले पाए ना, हमार छोड़। कहे हुआँ ना ले, हियाँ छोड़ा ता काहे बिना तू? अरे, तो हम जान ही ना लीन है, हम कहे चलते रास्ता में ले ले, मांगते देते ना ले। काहे दे दी तोहका दिन रही? तोहार हिस्सा थोड़ी उनका दई देहे यहाँ, जौन हियाँ मांगत हा तू। तू दे। अब आई देब हम आपे, तू चला हा बतावे बहुत। दे दो ना भाई, मुँह थोड़ देब हम, बताऊ देत ही। हुआँ ले शर्मात रहन, पैसा लेइहैं। हाँ, ताकि हमार मान सम्मान इज्जत बची रहे कि हाँ जीजा मतलब पैसे ना लेते न। तोहार बहुत इज्जती वह ना, जौन इज्जत बची रहे। 4 दिन ससुरारी में रुकबे, तोहार इज्जत ये है। फालतू ना बोले, हम बता देता ही अब। हमका अंग्रेजी में दिखाए, बता देते ये ना। का करबे रे? अरे भैया, हम कहा तई शांत रहत जाते, चला चला घर पहुँच जा पहिले। अब इनका घरे में पहुँचाऊ ना दे फिर। नहीं, तू पहुँच जाबे ना घर। तू पैसा काहे छोड़बे फिर हमें? पैसा लेबे? तो जबरदस्ती विदाई ना लीन जा तोहरी खान, समझे ना? अरे दिमाग है हमरे। अच्छा, उठा, अब चला हियाँ से। बतात हाँ सबके हुई कटत मारत हाँ। तू तो मोटका ना कि बोलू ना। उहे 500 के आँखी चढ़ा रहा, हम जानत रहे। ई बारे कहाँ सोहता लीन जाए का? वो सोचे हुई है ये सोहता ये। उठाई? एक लात दे। रखा था। मैं एक लात दे भाग चलू। हे भगवान, कैसे गिर पड़ता है घूरे? नहीं, नहीं, अरे जोन। का बात है? तरवा कहीं टाइट करता है बे? अरे, हम उठावत रहे, हम कहीं निचवा का हुए। चला। बैग लेहे यहाँ, तुहूँ के दिमाग लगा के कैसे निचवा के चलाई है? निहुर के। मूड ना खराब किया, बता देते ही। ले उठावा। लागो तो नहीं? मतलब, इतना तेज तेज मारे न, हमका ना पूछ सकत, उनका पूछत ये है। अरे, ये खूंटी ऊंटी रही, हमके लाग मतलब, हम गिराई ना देखा था, तोहरे मार दिन हम खुल गए तोहरे। अच्छा, चला, घर पहुँची, दोनों जने हरदी तेल लगाए दे, बस। चला। तू हल्दी और तेल अपने मुँहे में ही लगाओ, ठीक है कि नहीं? तू मुँह बंद के रहा बस। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। बाबू, हम घरे आइ गए। कस बेटवा, आइया कमाई के? हाँ बाबू, हम आइ गए, पैदल आए लेकिन। वाह बेटवा वाह, भगवान बेटवा दे तो वैसेन दे, चाहे चार रोज पीछेन दे। बतावा ल्या, बाप घरे में अकेले अटक के मरत है, तू दू जने तीनों जने गा ससुरारी। तू बाबू बोली बोलत हा, हमका बखानत हा? नाही तोहका गोली मारत ही। चला हाँ बताओ, बहुत अच्छा काम करे हा। ऐसे खड़ा रहा दोनों जने, तई धार ओर छोड़ दी, तो अंदर चला। देखे भाई साहब, बाबू धार छोड़त हा ताकि हमरे ऊपर केहू साया ना रहा है। केहू साया ना जाना, केहू ब्लाउज ना रहा है तोरे ऊपर। कहा थे बेटवा? हाँ बाबू। झोला उतार ले, तई सट जा। बस अभी के हमरी में नाही। हाँ। तू दू जने सटा। अच्छा। का बाबू? हाँ बेटवा। अरे हमहिन के परेतिन पकड़े, इनके ना पकड़त। तू शांत रहा, ऐसे खड़ा रहा बस चुप्पे। आ तू दुल्हन अंदर चला। ठीक है बाबू। तू दूरे खड़ा रहा बे। उनका पकड़े वाला तू ही नहीं है ना? तोसी बड़ा राक्षस के है? कहो बाबू यार, भौजी के अंदर पठाई देन, हमका तो वो काहे बरे यहीं रोके हैं। अरे यार, बाबू अपना सबके बहुत मयात हैं, अबे नजर उतरी हैं। अच्छा। औते वही हैं। अरे भाई रे। बाबू पाए लागी। बाबू पाए लागी। हाँ तो का मारा था? चार चार पाँच पाँच दिन से जाके टिकी है, दुई नौ तीन नौ जनी। बाबू हियाँ बुढ़ाई दाव अकेले अटक के मरे। तो का करे बाबू, अटकत रहा है, सब काम सीधे सीधे करे रहे ना तो का। अरे अबे हमार जीव जारत यहाँ तू। अरे बाबू हम आवत रहे, असल में का बा कि सड़ुआइया कहे जीजा आज जिन जा, रह गया, तो अगले दिन हम आवे लागे, तो कई सड़ुआइया कहे जीजा आज तू जिन जा, फिर रह गया। अरे चली जाए दोनों जनी लिखाइल हूँ उठाही। का? अरे जगह जमीन। न लिखे हम, बुढ़ऊ होशियार है। तब का करे गए हो, कोपर छोले गए हो हुआँ? चार पाँच दिन के टिकत हुआँ? हम। तो का सारे मार घाता मारी, हुंचुआ लगे साले भाई हम। बाबू, हम तो इनका कहत रहे, "चला, चला," लेकिन ये उठे ना रहे। साले दोनों जनी एक्का खबरी ना हवाई यहाँ। मान ले एक चीज रहे, तोहका चला आवे जान घरे। हम आवे कहत रहे, अकेल हम कैसे आई? मन कहत है साले नहीं क्या भाई दुरुस्त कर दी तोहका हम। बस तो है ये मने कहत मारे का, हिम्मत तो है नहीं मारे क्या? का ससुर के लाके मन कहत है डंडवा डाल दी भुनब साले। कौन टपर टपर जबान चलती है साले नहीं के। डंडा ना बाबू, ठंडा मंगावा मुहिम बस तनी। भाग, भाग घरे चल। वो चुप जल्दी काटा ही। मलाई आ गया, पों पों बाजत या, मलाई खरीद दे। मलाई नहीं तो भाई तोका कुल्फी खरीद दे साले नहीं के हम। नजर उतरवा ले तो चला। अब कान खट गया, अब कान खट गया। का हो गया रे तोका? बाबू, आइसक्रीम खरीद दे। खड़ी हो, बताई दो।